नानी गए हैं नैहरे, सरवा महीनन से चूल्हा फूकत फूकत हमार जान ल कि मुँहो झुराइ गए, ओठवो फटि गए। और कहे रही, "जात हई हो, 15 दिन में आइ जाब, 15 दिन में आइ जाब। माई के हमरे खाली जहाँ ऑपरेशन भा, 2 दिन सेवा करब, आइ जाब।" लेकिन उहाँ गए हैं, लहार लूटे लागिन न, पूरा जुटा होए सब। अब कहाँ उनकर मन लागत बा? अब तो हम अकेल फूक बनाए बनाए खाई और उन्हें बैठाए के मिलत होए। सड़ुआइन एक खबाउन बनाए बनाए दे और मस्कई खाली। नाही, आज चलत है, उन्हें हम लियाए के आइब। अब हमसे ई कुल होए होए न पाए। बहुत दिन हम खाए बनाए अकेल। अब जात है यही हाथे गोड़े, उन्हें लियाइन के आइब। और न यही नानी तो मारत के लियाए के आइब, जबरी लियाए के आइब। ए शीला, शीला, तनी पानी दे बिटिया। अरे। पाँव लगी सासू माई। खुश रहा भैया, कैसन बिना बताए बताए आइ गया? काव बताई, जब मुँह हमार पूरा जरि गए अब, हैं? बतावे लायक काव बा? फोन ओन ना किया कब दाए? फोन ना किया, तुम्हें अपने मन से ना भेजे के कि दामाद हमार कैसे होए? आ हमरा दुख तकलीफ परी बा, काव भेजी, जब ठिकाई जाब त भेजब। कहाँ गइन? बोलावा नहीं तो तनके निपटे के बन से। पनरहियन कहे रहिन, "माई के हमार ऑपरेशन हो जाए, 2 दिन सेवा करब, हम आई जाब।" महीना ना आए होई गए। आ जिंदगी भर तोहरा इहे हईन, इहे त आई गइन, रच के सेवा बर्दाश्त हमार करिहीं। सेवा बर्दाश्त करें, जवन एक महीना अकेले फूंके है, पूरा करिया हो गया, तो कहा कि पनरहियन से आज पोतत हई, फेयर लवली, बोरोलीन, जवन मिले कुल पोते, तब जाए तनके सफा नहीं। अच्छा। हाँ। ए बिट्टी, तई पानी लियावा। तई पानी लियावा। ए छोटकी बिट्टी, कह दामे लेके। ले माई पानी। हे माई, ई कब आइन हा? ई कब आइलेन है, कब आइलेन है? देखब ना ससुरार हव। तो काहे हमें बहकाए, काहे ताई? का बहकाई माई, ते ना आइन का? जवाब जिन लगाव बिटिया। चूल्हा फुकवावत हईन हमें। यार वार भागत होबू ना। आए हऊ तो हम मजा बा। हम ना फुकिला तो तू नहीं, तोहके ना मजा रहत। ना मजा रहत। बात त जिन दोहरावा कर, बता देते पहले सिलवा तोके। छछुनरू आज गोराए के आलन त बड़ा चूल्हा फूकत रहना है। ला, ला, पानी पी ल दामाद जी। पानी पियावत हो, इनकरे ऊपर जवन गुस्सा आज बरत न, पानी त पीबे ही करब। जब देखा तब तू देख के हमके गुस्सा आता रहेला। हाँ, गुस्सा आते रहेला। का जीजा, कब आया है? अरे सड़ुआइन, देख, सीख, सीख कुछ। निकल गइल चार हाथ का जीभ बहरे, सड़ुआइन देखते हैं। हाँ। सीख ले, सीख ले। एक ही हमार ऐसन सड़ुआइन में मान सम्मान देत है। ले आ, ला मान सम्मान। का कब से नीचे बैठा, चला खटिया बैठा जीजा। पूछू एको दा खटिया चला। और सड़ुआइन ठीक हो? तोहार सड़ुआइन हाँ जीजा, हम ठीक है, चले बैठे। हाँ। खुदे पूछत है, दूसर के का पूछ पाए। चल मैं। आवा सड़ुआइन। ला जीजा, हला पानी पीला। पानी त हम पिए थे, बैठे सड़ुआइन। बैठ जा, हमरे गोड़वे बैठ जा। पानी हम पियत हई, त जो फटाफट तैयार होइ जो, टाइम हमरे पास ना बा, जो जल्दी। अउते में तो तोहरे आफत होइ गल, पिया पहिले। हमार ना जाए के मन बा, अब एक हफ्ता देख कितना जल्दी पिए, देख सड़ुआइन हमार पानी दे, जैसे अमृत लागत, अमृत। हाँ न दिगाड़ू, हम देहिला तो तोके जहर देहिला ना, यही से। के कहे जहर देत हे? नाही, ये देत ले तो अमृत वो हमार काहे के मतलब ना होता, वैसे चाहे जैसे लिपे लापे रहत, वैसे लेके भाग जावत है। हाँ, कितनी साफ सफाई रखत चांदी के गिलासी में देले बा, यही से घोटाई गेला गड़, भर ला जबवा में काहे न भर के लेके जाता गिलासवा। त तैयार होबे कि ना चलबे कि ना चलबे? हमार ना जाए के मन कहत बा, अभी एक हफ्ता हम रहब। एक हफ्ता ना त 6 महीना रह, चलबू सड़ुआइन? सड़ुआइन के हम लियाए जात हई, त 6 महीना रहो। काहे के? अरे तो ना जाए के मन में ना। चल। चला, हम चलत ही। तैयार है एकदम। लबलबाबू, ढेर लबलबाबू देख के जीजा के। कहाँ जात है जाके? तो कहत है न जाम ना। न जाब, न जाब, न जाब, तेकर मतलब है कि लिया के जाबा का? खाना हमें चाहे दुई कवर, हमें ड्यूटी जाए, मैं और कोशिश ना मतलब। तोहरे हाथ उतना आई बा, भूज के खाए। हम एक महीना बहुत भूजे, रोइन चला। चला जीजा, चला। तोहार जौन नहीं, चार हाथ का जीभ निकला तो सट से खींच दे, हम बाहर में जाना। उबारे लायक तो काम तू करे हऊ, जवन हम्मे करे के चाहे। हम चलत ही, तैयार होत ही। हाँ, जो तैयार हो। हाँ। जो मने कि नहीं। और सड़ुआइन और लगा है। हे, तैं ये कर, चल, हमरे संगे चला, तैयार होइंगे, चल। अम्मा जा तैयार करा जा। जाई तैयार करी, रच के देख, दुख दन हमार देखत रहीन है, तो तू आई गया खोथा उजारे। का खोथा उजारत है? हमरा तो कहूँ खोथा उजरत है। तोहार खोथा उजरत हाँ, बा। 10। बिटिया रही रच के सेवा हमार करत रही है, त तब से पहुँच गया। बिने दमादे खोई जब वो ऐसे खा पियब त। जा। तू बिना बात के बात बोलबा। सड़ुआइनिया त हमार ठीक ही ठाक हो। अगर एक लिया के चली इतना मस्त बनावत खियावत एकदम, लेकिन यही हमरे डैनिया जाही ना देत बा ना। कौनो जुगाड़ लगाई परे, लिया के तो चलब एके। मेहरारू पता न कहाँ से करिए कबाड़ हमार मिल गए ना, एको दाँव दिल ही ना बैठत, लेकिन सड़ुआइन के देखे एकदम जान ल कि मन ताजा होइ गए। ऐसे सड़ुआइन भगवान सबके दें। और एके देख लेई एकदम हमरे पाप उधरी आई जात है। सड़ुआइनिया से कौनो हिसाब से बैठत ना बा, का करी, हमार गोटिये ही ना होए देत बा फाइनल। क्यों रे? कौनो जुगाड़ लगाई परे। सड़ुआइनी बिदा हमें भले 50 दाँव ससुरारी आवे के परे, लेकिन भैया बोलब बतियाइब जरूर सड़ुआइनी से। एक सड़ुआइन बैठी रही न, रहि ना गवन से, लेके चली गई, तनिका बोलत बतियात रहे मन मन से। चला, चला, तैयार हो गई। कलूटा माई सजी हैं, लेकिन डैनी लागत हैं। का कहला है? कहा था बड़ा पेंट पोते है, एकदम मचमचात है, एकदम जमत है, चकाचक लागत है। का करी, ससुरे जाती तो ना पेंट वेंट पोती। इहो लेहे जाया, ला दे जा। अरे सड़ुआइन, तू आई गयो? हाँ जीजा, आई गए। चल, हमरे एरिया में चल, तू घूमी हो तू 10 दिन। का? का कहला है? ऊ का करे जाई? ऊ का करे जाई? हम जाते नहीं। 10 दिन घूमी लेत का भा? नहीं, माई के के देखभाल करी? खाना उना के बना के खिलाई? छुट्टी चलत है। छुट्टी चलत। अम्मा बनाए लहू। बहुत दिन से कहत रही जीजा चल। तबीयत ठीक ना है भैया। तोरे चला नियर ना मने नहीं। तै ना जाबी, जा माई के संगे रह। पगलेट है का एकदम? चलो, चलो, चलो। तोहे हम जानी ना तू कौने रकम का है, हमार बहिन ना जाए। अरे चला, तू ना जाए के बा। जा माई के संगे रह। ज्यादा जिन बोला मत। भाई, एक बात बताई तोके, अब तोर ऑपरेशन करावे वाला है ना? तो ऑपरेशन करे चल। खनवा उनवा के बनाए, पगलान है का? हम उठ के बना ली। देख माई, देख दीदी, हमें देख के जरे लगी। जरे लगी? जाबू वहाँ, यहाँ वहाँ खेले बदे का? खेले लायक हो? अब आवा सड़ुआइन चल। नहीं, नहीं, ना जाई। छोट बहिन है, चला, तू ना जाए देबू, चला निकला। चला। जाए बिटिया, तू का करे जाबू? जाए दे बहू, जाए दे। उ अपने घरे जाए दे, तू हमार यहीं रहबू ना। ठीक बा माई। देखबू तकबू, पानी दाना देबू, चला। आओ, जल्दी आओ। हाँ, हाँ, आइ गेली, चला। अरे राम रे राम, ई का है? रुक, पहले मैं देखे दे। ई माई हमार देला से छुर्री आलू बा। अरे माई, छुर्री आलू का? ले चल भी, अपने खेते में कम आलू बा, हाँ? अरे नदी गाड़ू, बारी में ना एकर जुसही सब्जी निक लागत। अरे मत फेंकिए, छिटे। का भा? हे बहिनी, जाए दे, हाय ना ले जाल चाहत है ना, नदी गाड़ू खरीद के ले, तब समझ में आई ले। ई का हो? जब देखा तब ओकर हाथ गोड़ पकड़त रहेला। तैं तो एकदम संकही है, थमावत है, तो पकड़ाई जात तनी तुरंत छुआ। चली आऊ है, देखे आऊ है का? का झगड़ा करत रहू ही? झगड़ा ना करत रहे, जानू, आलू कली माई देले, लेहे चली ते इनके घोटात ना। हाँ, चल बैठ, चल, एहर लख। चल, बैठ। कौन लखा देता है, उधर लख। तैं तो संकय में मर जाबी, मरबी तो जल्दिए। अबकी ऑपरेशन में तो पार हो जाबी, चल। तू चाहता है कि हम मर जाए तो तू लिया चला कोई औरो के। बैठ, बैठ, बैठ। तोहार जौन तू करत है ना, चला तू घर में, तोहार जौन चार हाथ का जिभिया है ना, उपार के ना रख देली डाँड़े पे तो कह दी है। तोहार ना हर बार हमेशा नजर भजता रहे ले, देखी ला हम। तो एकदम पगलेट है। अरे हे रे। का? एक ही बात याद आई गे। बोला। यार, घरे में कुछ ना बनावे खाए, कहती न हो जाए छुर्री आलू लेत आई। अब बोल ना, लेके आवा तो लेके लेवे ना देला हा। अब भाई का याद है कि अलुआ रहे दा। 4-6 दिन खर्चा चलत। हम देत ही पैसा ना, माई देले बा, वही देत ही, जब बाजार से लियावा। अच्छा, दे, दे, दे। हाँ। दे। लेके आवा। ला। छोटकी आलू लिया, छोटकी। हमार छोटकी खाए के हाँ, हाँ, जानत है छुर्री ने। हाँ, वो छुर्री वाला लेके आया। हाँ। जौन माई तेने लेके आवत लिया, वैसे ना आलू खरीदी है। मग्गू की दुकानी पर से हम गए आए। हाँ, जल्दी आया। ठीक। चल। आवा तब ले ले वदन करत है। चल, तू दे हो। चल थई ससुरारी, वह छुर्री आलू लेके आई। हम तो छुर्री अलुआ यही बिदा धराए रहे, ताकि एक दाईं आइब और सड़ुआइनिया के देखब। दिमाग हमार सक्सेस रहा। अब पैसा धरे थई खीसा में, पाए हईन बिदाई नानी, गरमान हईन एकदम। चला, पैसा के रहाई देई, वह चली छुर्री आलू ले ली। चीन्हा थोड़ा हईन, बोरिवा चेंज कइ देबो। हे बिटिया, हे। हाँ मम्मी। हम जात हई खेते में, देखत हऊ काली के आलू खनी जाई बीन लेई। ठीक बा। हाँ, घर दुआर देखू कायदे से, हम आवत हई। ठीक बा, जल्दी से आऊ। जात हई। कैसन जीजा फिर दोबारा लौट आयन? आवा जीजा बैठा, केस दोबारा फिर आइ गया? आवा सुरगाइन बैठे, पहले बताओ। माई कहाँ गई तोहार? माई खेते में गई हैं। अरे चला, कौनो बात ना, खेते गईन, का करे? आलू खने गई हैं। हाँ, का कहत रहू? कैसन दोबारा चला आया जीजा? ऊ ना, जब से तोहें देखे रहे ना, तो दिला ना लागत रहा हमार। ऊ हम कहे छुर्रिया आलू के बहाना चली। अच्छा, आलू के बहाना आवा। हाँ, सड़ुआइन, और बढ़िया हो? हाँ जीजा, एकदम बढ़िया बा। हाँ। आपन बतावें। और अपनो बढ़िया बा। तोहरे दीदी के जब देख लेई था ना, जैसे बुखार चढ़िया, लेकिन तू एक्खे हऊ ना, देखे के बाद जान ल कि तबीयत खुश होइ जात है। अच्छा। हाँ। अच्छा सड़ुआइन। हाँ जीजा। तोहार दीदी के के परी हइन, इतनी कलूटी हइन? दीदी हमरे माई के परी हइन और हम अपने बाबू के परी ही। अच्छा सड़ुआइन, तबै तोहार बाबू जैसे हन, एकदम तुहूँ वैसे हो, एकदम हमरे मैच करत हो। देखा, ऐसे जैसे एकदम हम तू एक्कम कहे। अच्छा। तोहार विचार, हमार विचार कुछ मैच करत है। हाँ, और ठीक ठाक हो? हाँ जीजा, एकदम मस्त। सड़ुआइन हो? हाँ जीजा। हमरे दिल में एक्खे बात बा, कहत कही। हाँ, कहा जीजा। केकर फोन आवत भो? हेलो। हेलो। हाँ। का हो नदीगाड़ू, कब से गया है तू दुकान करे, आय? पूरा बजरिया खरीदे लगा का? हम तो देखे ना रहे कि घरा में आलू है। हाँ, देखे के बाद हमें पता चलल आलू। हाँ, ई पुलिवा पे चार जने बैठा रहन, तनिका हमरा मन लग गत, हम कहे तनिका बतियाई ले हो, गाँव देश यार का आदमी मिल जात हन, त का भा दू अखर बोली बतियाई न। अरे त कब कब बतियावत है, कितनी तोहरे अंदर बात है निकालत है कुल। बस, बस, ऐसे हम निकलत है न। जल्दी आवा, नहीं सुखे बना के खियाई नमके से। नाहीं, नाहीं, ऐसन जिन करा, बस हम निकरत है। रखी? रखा। ठीक। जल्दी आवा। एकदम। का भा जीजा? तोहरे दीदी रही। हाँ, भाई कहत कैसे मेरे बहनी के लगा पहुँच गया। का कहम ये रहा जीजा, बतावा। जाए दे। अरे जीजा, बताए दे तब। जाए सड़ुआइन, तनके तुहूँ समझा। हम सड़ुआइन। का जीजा? कुल कही ना जात, तनके तुहूँ दिमाग लगाऊ, हम चलत है ना। छुर्रिया आलुआ कहाँ बा? चली? अरे जीजा, बताए देते न का कहम ये अरे रहन। सड़ुआइन, फिर कब आइब? जल्दी जल्दी आइब। ठीक बा। हाँ, एकदम सड़ुआइन तो सज जात हो, नागिन लागत हो। बाय। हमरे जीजा का कहवैया रहन, कुछ समझ में आवत ना बा। कहूँ पसंद उसंद तो नाई करे लागिन हमका? ठीक बा, आज ना बताएन, जैसन होए तो कुछ दिन बाद पता ही चले। ई दौड़ दौड़ फोनवा का करे करत बा हो? या, 10-10 मिनट बेकर फोन आवत। दे, नगनिये हो फोन कर। हेलो? हाँ, सुना। का सिलवा, का तै एकदम परेशान कइ दे आई रे? आए ना, काफी पुलिये बैठा रहे, बोल। सुना, पुन्ने घरे मत जाया। काहे? ओमे दू ठे ना बड़ा बड़ा, बहुत बड़ा बड़ा कीरा हैं, फेटार। अच्छा। हाँ, यही से हम पहिया पे चूली गाड़े, यहीं लेके आवा। इतने जल्दी तो चूड़ उल गाड़ दे। का करी? हम समझ गए, जवन गौती धरी रहे, वह ले गया, उठा के धई दिए। और का करे, कुल बाहर में सामान रहा। चल ठीक है, हम पहिए पावत है। हाँ, घरे मत जइहा। हाँ, हम समझ गए भैया, जब तक कीरा निकल नहीं तब तक घरे ना जाए के बा। काट ले कीरा त लहरो ना आई, मर जाए के। नहीं, नहीं, समझ गए, कीरा बहुत जंडाइल हैं। ठीक, हम घरे न जाब, हम पाही पावत है। ठीक बा, रख। रख। हाँ, कौनो चाल त ना खेलत बा, का कीरा घुसा है। चला, लेकिन हम मैं क्या हो, जहाँ रहे वहीं हम रहे के बा, दुई रोटी मिले के चाहे, ओसे का मतलब। अरे मुरी मैया रे मैया। हाँ, कितना उखाड़ के आ गया बन्ने काम करके, जैसे मैया मैया। कब के गए हन बाजार करे। एक चीज त मिस कइ दे, सड़ुआइन के नंबर ना। का कुछ कहत है का? सड़ुआइन के नंबर ना। का कहला हा? कहत है न। केकर नंबर के बात होत है? नंबर ना रे पगलान है, तोर दिमाग ये नंबरे नंबर में रहत है। कहीं तहूँ यार वर ना है का? हाँ, तोहरही नियर बड़का जीभ हमरे बा ना, लपाका। कहत है वो छुर्रिया आलुआ कि याद आए त ना लाए, हम कहे घर में बा छुर्री आलू। जानत रहला घरे में आलू है, तबो हमें ना बताया। हाँ, उहे, मतलब, पैसवा जानत है कि पाँच आदमी अगर मिल गए, पाँचों 5 रुपये का समोसा खियाएन, तो जोड़ ले कितना भय, हैं? 25 रुपये ही होइगे, पाँच ठे चाय ले ले, 50 खत्म। अच्छा, तो के हम पार्टी मनावे बदे पैसे देले रही, घरे के खर्चा बदे देले रही है? एकदम मूड़ में सड़ुआइनी खाली घुसी बा। का कहा है हमरे कुछ, तू ना जब से आयल हुआ ना, हाँ। हमरे नैहरे से, तब से तोहार दिमाग कुछ घूमत बा। घूमत ना, अब कह दे लकड़िए तो निक लागत है। देखाड़ू, आँख मत देखावा, जाना कि ना माई बनवा के देले बा। चल, ओहर खड़ा करी गाड़ी पहिले, और तई ने। चोराया मत। पिए पाए के मन करे तो वो बेच देब, सड़ुआइनी जा विदा की। हे भगवान, इतना मेहनत से हमार माई देहे बा, जब से देखत यही पे ध्यान देले बा। हे। का? हम ई कहत रहे। हाँ। हमार दोस्त फोन करे रहा। अच्छा। हाँ, परौं कहे बा, तनिका पार्टी हो हमरी यहाँ, आइ जाए। तोहरे के रोज पार्टी मिलला, आखे हमने के कौनो पार्टी उहे का बा, तोहार चेहरा पार्टी लाए बा, जौने जब वो मार भगाए देही। हमार देखा त एकदम हैंडसम है। हाँ? हैंडसम है, तो हाँ। हमहू ब्यूटीफुल है। ब्यूटीफुल है, ए छावा है ते, हट। तो तोहार मेहरारू हट। थूकत है। आई बनाई ना, खाई ले तू, खियाई ले तोहे हम। थूकत है जवान। बार झारे के ढंग ना। लाली पोस नहीं, इतना लिपस्टिक हम ब्यूटीफुल होई। तो के बहुत ब्यूटीफुल है कि अगर दिमाग में तेरे का हेला बा ना दिगाड़ू? सड़ुआइन हमार ब्यूटीफुल है। अच्छा, ते हमरे बहिनी पे ध्यान देले है का? का कही ते का सुनत है? सड़ुआइन कला है। साड़ी कहत है, सड़ुआइन तोके सुनात है। हाँ, तो साड़ी। साड़ी कहत है, ब्यूटीफुल पहिनत है। वो पहिनत है? तई पहिनत है। हाँ, त ई त हमार हाँ, तई बताओ, हमें जाए देबे कि ना दोस्तवा के घर? हम अकेले घरे रहा। शाम तक जाब, 1 घंटा के बात हो, आई जाब। जा तब। हाँ, जाब ना? हाँ, जाया, बाकी टाइम से चला आया। ठीक। हाँ, नहीं तो फोन पे फोन जाई। फोन पे फोन तो करबे करबो नगिनिया। जब तक कई बार तब तक यही दुआरे बैठी रह, हमहू यार बार चक्कर तक केकरे परे है रे? केके परा है? हम अपने माई के परल है। हाँ, ये तो हम पहले जानत रहे। हाँ। काहे, हमार बहिनिया? तोर बहिनिया तो एकदम बाऊ निक है ना, बाऊ के परी। हाँ। बाऊ और बढ़िया। हमारा मैच करत तनी तनी। हाँ, तोहरे में तो बहुत मैच करत बा। जब देखा तब हमरे में मैच करत बा, तो हमरे में बहुत निक लागत का तो है उ। भाई जिन गरमा चला, देखो, मनई के पढ़त लिखत बा, ओकर दिमाग मत खराब करिया, जाना कि ना? ओकर दिमाग ना खराब गए, ओई दिन में कहा है। जीजा देखा है तनी के, हमार तोहार कलरवा मैच करत है, दीदी एकदम झावा लागत है। हम उहे कहत रहे, हम कहे, लेकिन दीदी हमार केतना हो, हमार सोन परी हो। उ कहत। हाँ, हम कहे, हम कहे हमार हौ ने। अच्छा। हाँ भैया, हमें निक लागत हमार, तू राहत बुराई करे के। सही कहा। हाँ, बहुत बुराई तोर करत है। अरे ना जनता, उ कुल जानी सो ब्यूटी पार्लर में हाँ, क्रीम लगावत ओसे है। हमसे ऐसे होई गई लागे। हाँ, भले हाँ। कह देला। हट। और तू कहिया हमके ब्यूटी पार्लर में ले जरा सफाई उफाई करौता, तनी हमहू निक लागी, तो ओसे निक लागी हम। अच्छा। हाँ, तनी चिकन उकन करावा मुंह, तनी। मोबिल पोतवाए देइत ना। चला, आवा, चला। घरे में चला, टाइम जिन पास करावा। चला। चला, चला, खिया, खाए ला, जौन बनाए ही चुप मार के। The next day. दोस्ते के बर्थडे के बहाने जात है सड़ुआइनी से मिले, लेकिन एक चीज चूक होत है। अगर काश सड़ुआइनी के नंबर रहा होत ना, पूछ लेई तोके का का चाही। नंबर त हम्मे मिल जाए, हमरे नगिनिया के पास बा, डहिनिया के पास बा, लेकिन कौने बहाना से मांगी, मत जुगाड़ लगावे के पड़े। ए शीला, शीला। का हौ? मार साँड़ नियर चिल्लात है, का भइल? पूरा जैकेट वैकेट पहन के कहाँ जात है, बड़ा सेंट मार के? अरे भाई, बताए ना रहे परौं तोहें, एक दोस्ते के बर्थडे में जाए के बा, दोस्ते के बर्थडे में जात है, तनिके मोबाइल दे, फोन लगाए ले। ई बतावा, सेंट मारत के ई समझ में ना आला कि लेडीज सेंट मारत कि जेंट्स? सुन ले। ई लेडीज वाला। हाँ, त लेडीज जेंट्स में का अंतर बा? लेडीज के लगे रहा वैसे। का कहला, हाँ? खून दे। हाँ, अच्छा, नंबर दे, मोबाइल दे, मोबाइल दे। नंबर लेबा? मोबाइल दे। तोहरे पास मोबाइल बा ना? अरे, रिचार्ज खतम होइ गई बा, उ दोस्तवा के लगा कबहु गा ना रहे, तनिका ओकर लोकेशन वोकेशन मंगवाइब कि ना मंगवाइब? 1 मिनट आए। कहाँ जाते, यहीं लेता ना। अरे, ते पगलेट है का? हाँ, तो देखा, पर्सनल, हमार मोबाइल एहर ओहर ना कुछ पर्सनल मैटर शेयर करे को, ठीक? पर्सनल? कैसन होला पर्सनल? हमारे फटाफट निकार ले नंबर और लेके चल दे फटाफट। एकर पासवर्डवा तो लगाए रहत नानी, तो हमरे रहत भी इतना चौचक पासवर्ड लगावत हैं, देखा, 9662 लगाए दे, अब खुली के। अब देखा, एपो पासवर्ड लगाए बा। हाँ, डेट ऑफ बर्थ करो। नंबर तो मिल गया, अब खाली नोट करे के बा। ई का करत है? ई तो हमरे बहिनिया छोटकी के नंबर ह। अरे, तो बहिनिया के नंबर ऊपरा रहा, बहिन लॉक खाली खोले है। तोहके कौन नंबर मिला, तू कौन नंबर निकाल देत रहा? अरे, तो बतियाए वतियाए रहे लागत है। कब हम एको बेरी बतियाए ना है, तू अबे निकाला है। आ, एक पूरा गड़बड़ कर देखा, बहुत तो चालाकी खेलत है, देखत है। हट। हमार अपन फोन में बैलेंस करा ला ना। गलतीगाड़ू असले हमरे बहिनी का नंबर निकाल लेहन। हाँ, ई पूरा मूड गड़बड़ कइ देहे सड़ुआइनी से, जवन पूछे पाछे के रहा, पूछ पाछ न पाई। चला, जवन मन आए तब अपने मन से कुछ ले चलब ओकरे लगे। वैसे ले देत न, चला फ्री में चलते। जीजा आज फिर से आइ गए। हमरो नसीब लागत बहुत ठीके ठाक बा। बैठे, कैसे फिर आवे के पड़ा? बस वैसे सड़ुआइन, मन कइ देहे चल देहे। कुछ दाल में काला त बा जरूर। अरे सड़ुआइन, उहे समझत है, तू दाल में काला समझ ले। और बतावें? बस सड़ुआइन ठीके ठाक बा। तब और बतावा, माई कहाँ? ठीक बा जीजा। माई कहाँ गई? माई खेते ओरी गई रही। लाके छीलत रहा। ए जीजा, आप का छीलते हैं? पागल है। हम छील देते हैं। अरे तू पगलान हउ का? जीजा इतना ना कह सकते हैं तोरे लिए? केहू अपने जीजे से आलू छिलवावत है? पगला जी। अरे जीजा, रहा दे। तो सड़ुआइन हो। हाँ जीजा। डिग्गिया में तो हम इधर कपड़ा ले आए रहे। ओकर का जरूरत रही जीजा? काहे? अरे सड़ुआइन, एक्के हमरे सड़ुआइन बा, अगर इतना न करब त का करब बता? मुस्किया उस्किया जिन, तू हरदम मुस्कियाते रहत हो। सड़ुआइन, आज कह देई का? काऊ कहवैया रहन, हाँ, वह दिन कहे। उहे सड़ुआइन कहा था, तोहार बहिनिया ने एकदम झौंसी हमें निक ना लागत, लेकिन जे तू बहुत निक लागत हो। अबहीं कुछ बिगड़ा ना, अबहीं हमरे कहाँ है लड़किया बच्चा, सोचत रहे ना। काज तो है ही है जत। तो सड़ुआइन, काहे कुछ बोलत ना हो? का बोली जीजा, आप बतौबे नाई केहन, वह दिनवा जोन कहवैया रहन। अरे उहे त कहा था सड़ुआइन, एकदम तू नागिन लागत हो, नागिन। हमें एकदम खौरहवा बंदर लागत है। देखा डर से लहरा न देबे, बचा रहे यार। जा सड़ुआइन, तू हमरे एकदम ना फीलिंग पे पानी फेर दू। जवन ना सोचे रहे उहे होई के। का सोचे रहन जीजा, रची बतावे ते। तू काहे इतना खुलवावत हऊ? हम चाहत हई ना कि तू हमार घरवाली बन जा। अच्छा। हाँ, तब तो हमरे बारे में तोहे का ख्याल बा? हमें कौनो ख्याल नाई ने। तब सड़ुआइन, जाई हम? हाँ, जा। बस हम तोहरे बिदा उते ही रहे, लेकिन तू एकदम फलाप हमका पहिले से शंका होई गे रहा कि तू तू है आज शंका। आवत है। तब सड़ुआइन, हम चलत है। ठीक बा, जा। कट्टी। हाँ, जा, जा। कट्टी। ठीक बा, जा। अरे ए जीजा हे, तू तो सच्चो में चला जात है यार। अरे वैसे मजाक करत रहे हम। अच्छा। हाँ, सही में बड़ा निक लागत है। अरे सड़ुआइन, तो जान में जान डाल दू। अच्छा, ई बात, अपन नंबर दे दे। अरे जीजा, मोबाइल ये ना चलाई। हला, अच्छा, तू कुछ ना, हला, भकावत हूँ मैं। हाँ, ना नंबर चले, तू अपने घरे वाला देत ना। घरे वाला दे तो तोरे हाथे में रहा तो देख। सड़ुआइन, जल्दी से नंबर अपन डायल करा। ठीक बा, ठीक। ला जीजा, ये हमार नंबर है। ठीक है, तोहार हो कि घरे का? घरे का। अच्छा सड़ुआइन, सड़ुआइन, I love you. इतना डरात है, पगलान है का? एक बिटिया के लेके गया, ओके बिना नाय खुश है। का करे के हम नाय रहे दुअरवा त का करे तू एकरे लगा अरे दादी माई, उ का है ने, इन्हें सरसई फूल बहुत पसंद रहा, कहा थिन हमरी ओरी होत ना। काहे तू गलत समझत हो? तीन दाई आ चुका। चल त बताई तोके, चल, चल त बताई। बप्पा रे बप्पा। चला, आवा तोहे बतावत है। इतना मन बढ़ावा, इतना मन, हम नहीं जानत रहा तू इतना मन बढ़ बाटू। हम चली गए त का उन्हें बोलाए रहू, का बोलाए रहू? एक बिटिया ले गया, ओसे ना खुश हईन। तू बतियावत हऊ, बहुत मन बढ़ावा। अरे बाप रे बाप, हमार सड़ुआइन मार खात है। ए समय जीजा के जवन फर्ज है, उहे निभावे के पड़े। अरे हे सासू माई, अरे। हट जाया, हट जाया, तो है, तो हट जाया। अरे बाप रे, तू खत्म कर दे हमारे लिए, अरे बाप रे बाप। रोज देखा, रोज पहुंचा है, रोज पता न का से बतियावत हन, का अटकी बे। ई बताओ, का बतियाई उनसे? कुछ नहीं। का बतियावत रही? कुछ नहीं। हम रहे हैं, हमरे लगे ना फोन केहेन, हमसे ना बात केहेन, कहे हम चली जाए तब आवत हन। ई बताओ, उनकर मन, उनकर पसंद। अरे, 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 हम तोहार कुल उखबा छोड़ाई लेब, तोहरा वो नहू के दुआर छोड़ाई देब, उन्हें दुआरे नहीं आवे देब। चल, चल अंदर चल। अबे चल, चल, तब पहले सिलवा के फोन लगाओ, तब ओसे हम पूछित है। तोर मन बढ़ावा तो सिलवा के समझ बने जात है, ले पकड़। लगाओ, लगाओ, लगाओ फोन। गलती ना होए। माई है हमार। बहुत जल्दी फोन लगाओ से, हम बतियाई ले, तोके बताई। माई है, ऐसन गलती ना होए, दीदी से ना बतावा। फोन लगा पहले। हेलो। हाँ, हेलो। हेलो, शीला। हाँ माई, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। त गवहिया का तू रोज भेजे रहत हो, तू फोन कइके हमसे नाय बतउतू? का माई, कहाँ हम उनके भेजे रहे कहीं? अरे, जब से तू गई हो, तब से तीन दाईं आयन है, देखत हऊ है, तोरे बहिनिया के लेके तीन दाईं से उही बैठ के बतियावत हन, हम नाय दुआरे रहे है। इतना मन इहू के बढ़ गया बा, तोहरे ओनहू के बढ़ गया बा। हे माई, उ तो हमसे कहत रहे, हम जात ही पार्टी में, अबहीं तक ले उ लौटबो ना करे, हम बैठ के दुआरे रखावत हई कि अब अइहैं, अब अइहैं, जोहत हई। ओन्है सवा चले हू, ना उनकर तो दुआर छोड़ाई देब, तोहरो छोड़ाई देब। आवे दे माई, उ ना उनकर जवन जिभिया है ना लमकी, उ पार लेब, नदी गाड़ू के टोपिया ना उचार के फेंक के बहुत मार मारब छछुनरा के। और जानी माई, हाँ बिटिया। जौन अगवा के दुनो बड़का दतवा है ना, हाँ, ओके हाँ। पहिले लोढ़ा से तोड़ब नदी गाड़ू का। आवे तोड़ के उन्हें समझाए के, उन्हें वहीं अपन दबाई के बांध दे, यहाँ ना आवे पावे। ठीक बा माई, आ तोहू छोटकी पे तनी ध्यान देवा कर, ओके तनी बहरे ओहरे मत आवा जावा कर, देवे कर। नहीं, नहीं, वो नहीं आई, हमार छोटकी भले रहे। ठीक बा माई, आवे दे, जोहत हई। हाँ, जोहत रहो, जोहत रहो, आ पहुँचे दो ठो डंडा धइ के बैठी रही, अरे माई, मारी। जान गल है, अब देख ना उनके संगे हम कवन काम करीत है। हाँ, अब समझ ले। चल, तोर मन त बहुत बढ़ई बा। चल, किताब खोल पढ़, परीक्षा में जाबू त कहबू, "माई, हमरे हे ही नाहीं आवत रहा, हाउ नाहीं आवत रहा।" चल जल्दी। बहुत मारे है रे माई, छोड़ दे आज, अब ऐसन गलती आवे नदी गाड़ू खपचाहू, आवे उनकर जनो दुनो ना सूढ़ नियर दांत निकलल ना, ई लोढ़ा से खूनब। नदी गाड़ू आवा, आवा रखे है, आवा जुगाड़ रख के बैठल है, आवा तू, यहीं रही, आवा तू। अरे बाप रे बाप, हमरे रहते सड़ुआइन हमार मार खाई गई, जीजा के रहते कवन फायदा बा। मलकिनिया हमरे कैसन है, लोढ़वा ओढ़वा धरे बा, चटनी पीस के खाए होइहीं। नानी के हरदम चटनिया ही नीक लागत है ना। ले देखा, लोढ़ा लिया के यहाँ फेंके बा, चटनी खाए के चक्कर में। का हो खपचाहू? का शीला, पानी लिया एक लोटा। पानी लिया, पानी लिया, बहुत तेज मूड खराब बा। तोरे जैसे मरद के माथा के दर्द के लोढ़वे से। कैसन प्रणाम है का रे? कहाँ गए रहा? के कहे रहा हमरे नैहरे जाए तो है? के कहे रहा? वहाँ तो my phone के पागल है, बर्थडे में करे किसन नैहरे नैहरे करते रे। का बर्थडे मनावत है? वो तो my phone के हमें बताए से। तो काहे हमरे बहन के पीछे पड़ा है हो? वो पढ़ी लिखी ना, ओकर साथ बियाह ना होए। ए कलूटा, ज्यादा तू ज्यादा जिन हमसे देखावा फार्म। जब कलूटा ना काली के रूप देखाई ना, फाड़ नहीं है तो है, समझा? कैसे तो हाथ लगाई रे? मरद के ते हाथ लगाई दी है। तोहरा दतवा धक। हैं? कैसे हाथ लगाई दी रे? तोर कौन औकात? नदी गाड़ू असले एकले हमरे घरे जाए के नैहरे हमार बदनामी करावत है यार। ऊपर मार दे, मर जाबू तू। ये डंडा, ये कैसे हमें हाथ लगाए इस पे? कैसे तो हाथ लगाई रे, हाँ? कैसे हाथ लगाई? आवा। आवा नदी गाड़ू मारा। तू का समझला? भाग गेली है, हम हिम्मत बढ़ावे गेली। चला। अब तो है आज हम खत्म कर दे। खत्म ही करब। अब पकड़ के ले। पकड़बी तो के थम न। हाँ। ता यार जवन चाहत है उहे हम कह दे। लोढ़ा छोड़। दतवा। अरे भैया, हो गया। हम तोरे साथे ना रही, हम तोरे साथे ना रह, हमार बीते ना तोरे साथे। हमार तोरे साथे ना बीते, हमार तोरे साथे ना बीते, हमार तोरे साथे ना बीते। भाग जो, भाग, हमार घर छोड़। ना बिगड़ जात है। भाग। नकल बनाए बा। एके भगाई देइत ना, त कुल जरनिये साफ हो जाए, सड़ुआनिया के लिया के आइत। का गला है तू हो? हम भागब? मारा चाहे मुआवा, तो मेहरारू तो हम हइये है। रहबे? हाँ, तू कैसे रहबे रे? तू कैसे रहबे? तू से हाँ? कैसे? तू मरवा। कैसे रहबे? तू हमें खन के गाड़ दिए तबे लेके आया। रहा तो रहा ही दे। हाँ। रहा? चला। हमार भौजी कहाँ गा रहा? फोन करी ला, 100 नंबर बोलाई लेबे तो ना। इतना तोहार ना मन बढ़ गया, तू आदमी की इंक्वायरी लेबू, आदमी चाहे जहाँ जाए, हम तोहार इंक्वायरी ले सकी, तू हमार ना। नदीगाड़ू, तोके कहीं भी मुँह मारे जाए के मारे जा, बाकी हमरे नैहरे मत जा, हमरे बहिन के लगे। करबे का तैं, हैं? करबे का? हाँ, जा, जो तोके उखाड़े के उखाड़ ले। पहले शकल देख, देखे लायक है, फंस गया तोसे बियाह कइके। ऐसन कलुटी ना जानत रहे। पहले तो फेयर लवली पोते रही हो, आए रही तो पता न काव काव पोते रही, एकदम स्वीटी लागत रही। हम ना जानत रहे चार दिन में तो बनराय जाबू। हमहू ना जाने तोरे नियर छुछमाछर आदमी मिली, नहीं तो हम कहीं ए, छुछमाछर तो कही जिन रे। तोहू मत कहे हम्मे रे, तोर ये छुछुनरी। हाँ? छुछमाछर कहबी? छुछमाछर कहबी? चाहे मुआ, हमें तोरे घरे रहब और डट के रहब, तोर छतिया कलूटा, तू हट जाऊ। हाँ, हबाय हमार ना देखे हो। काली के रूप देखबा, देखाई। बियाहे का रही तबे एकर थोबड़ा हम चीन्ह ले रहे, हमरे लायक ना बा, परफेक्ट ना बा। काहे न मन बिलरही, बिलरही आँख बा, देखहू लायक ने सुगनहू लायक है। मिल जाई, हाँ। फाड़ देबे। हाँ, फाड़ देख। हाँ, फाड़ देख। देबे हो। चला तू। बरवा को छोड़ब ना। अरे मत जाया बस। कहे के मतलब ससुराल। ते हमार घर छोड़ दे। काहे के? हमार घर छोड़ दे। आयल बियाह के, भगा के ना आयल ही नदीगाड़ू। नदीगाड़ू तो हमार। अरे राम रे राम। मारे मुखरे लग कुल हमरे। बन्ने बन्ने टीस मारत। अब चल सड़ुआइन फोन लगाई, देखा दुखा त ना कतौ, ना कतौ ना देखात। इतना ओकरे बिदा लड़ाई लेत है, हासिल कइ के रहब। घंटी जात है। Hello, hello. अरे, लगा ससुइया उठा लेस। के हौ भैया, के हौ? ले, एनहीं का और उठावे के रहा फोन। तोहार नंबर उम्बर तेहना सेव बाटे, के हौ भैया, काहन बोलता? का होए भगवान। हले हे बिट्टी, ले ले, का जानी कवन नदीगाड़ा फोन केहे बा, बोलत ना बे। ले हले फोन रही जा, अंदर घरे में रखी जाओ, ले जो। अब लागे ससुइये दे देस फोन। हेलो, हेलो सड़ुआइन। हाँ जीजा। अरे राम रे राम, अबहीं तो जान में जान है। तू बोल दे, तू ऐसन मन कहत ना जैसे कुछ पाइ गए। हम ई सड़ुआइन कहत रहे, हाँ, कहा। हमरे आए के बाद तोहें और तो लात ना परा रहा? अरे जीजा, माई बन्नई बन्नई मारिन है। हाँ, तो हमार खियाल तो निकरा ना, ना दिल से लात परिए। हाँ, बोला सड़ुआइन। नाही जीजा, नाही। अरे, उहे हम तो चाहत रहे कि हमहू लड़ाई कइले है तोहरे बहिनी से। काहे के? अरे, वो हमें ना ठीक लागे सड़ुआइन। अब तू कुल मैटर समझा करा, उ जब से लाए है ओके ना, एकदम जान ला हमार मूड खराब होइ गए। खाली एक साल और रुक होइत, नया वर्जन मिली होत। सड़ुआइन बहुत गड़बड़ाए मैटर। तब का होए जीजा? बस इहे होए के चाहे, चला तू बियाह कइ ले और एके छोड़ी ऐसे। मानत हो ना? हाँ, ठीक बा। हम काल सवेरे निकलत है, ठीक? दीदी जाने ना पावे। अरे दीदी तो मारा गोली, हम हई। जब जीजा तोरे साथे हैं तो जिन ओथुआ सोचा, तू खाली अपने माई के हरवार करा रहे। ठीक बाटे। ठीक, रखी फोन? हाँ, माई और दीदी के मिले जिन दिहे। एकदम ना, तू टेंशन जिन, रखत है। ठीक बा, रख। बाय बाय, टेक केयर। ठीक। अब सड़ुआइन से हमार बियाह होए, पक्का होए। अब चली तैयारी करी। नदीगाड़ू, इतना मार मार दे, हमार नटई तक बैठ गइल, रोइ न पावत है कि अपने माई के फोन के बता पाई, बोलब कुछ और, माई के कुछ और हो सुनाई। शीला, का रोवत है रे? अरे पति पत्नी के करे ना झगड़ा होत। ऐसे मार जाते देखा तो हमार नटई तक बैठ गइल। आज से न मारब, तू रोवा जिन। ठीक है? रोवा जिन, रोवा जिन। आज चला, दूर रहा, तेल मत लगावा हमें। पागल है का? आज सोचत है ना, तोके कौनो सरप्राइज गिफ्ट दे देई। अच्छा, मारे के बाद सब का कहल जाला? सरप्राइज। सरप्राइज। हाँ, तो हबई करू। कुछ कहत है का? कुछ ना कहत है। कहा रही सरप्राइज गिफ्ट हम तोके देखावा, तब देखी कौन सरप्राइज। अरे, बताए बताए ना जात रहे, पगलान जिन रहो। तब आज लेके आई जाई ना। जा ली आवा तो। लेके आई? ली आवा, जब इतना देवल चाहत है सरप्राइज, तो जा ली आवा। अरे, ऑर्डर दे दू तब का। जात है लेके आई सरप्राइज गिफ्ट ने। ठीक बा, बाकी आज के बाद हाथ मत उठैया हमें। नाही। हाँ, नहीं तो ना तोहर पति पत्नी है, इतना मारब त रतिया में जौन हमें लतवा से मार देतू, पीछे से गिर जाई त बदल। बेड के नीचे चला जाई। चुप रहा, गाँव में घरे के सुनी कोई का। चुप रहा। मुँह में लात मार दू, एक मुँह में चला गई दिन लात। गजब, गजब है भाई तैं। चुप रहा ता। हुआ देखा काका ताकत है। का कहिहैं, ये ऐसे ऐसे कहान से। हमहीं के रोवे दा, तू मत रोइया, जा। अच्छा, सरप्राइज आने जाते हैं ना? हाँ। जल्दी। जाते लेके आए। ऐसा सरप्राइज आज तोहें लेके आइब ना, या तो रहबे करबू या तो चलिए जाबू। आज हमरे ओन ना, अरे हमरे राजा जी गए हैं सरप्राइज आने हमरे खातिर। भले मारत हैं तकासे, बाकी सरप्राइज दे के खुश कर देते हैं। क्यों रे? एकदम जी खोल के खुश हो जाइत हम। चला दी पूड़ी उड़ी बनाए देई। हमारे राजा जी हमरे बदे सरप्राइज लेके आवत हैं। अब अपने सड़ुआइन के फोन लगाई। हेलो सड़ुआइन। हाँ जीजा। कहाँ हऊ? हम तोहरे गाँव में तोहरे पिछवारे आइ गए। अच्छा जीजा, ओमे खड़ा रहा, रुका, अब्बे आवत है। हाँ, ठीक है सड़ुआइन, जल्दी करा, निकरा ना। हाँ, ठीक बाटे। ठीक हो, आज मंगर हो और निक दिन हो। हाँ, ठीक बा जीजा, आवत है। आज के दिन अगर बियाह होए तो सात जन्म तक हमार तोहार रिश्ता रहे और कभो टूटे वाला ना बा। हाँ जीजा, आवत है। एक दाईं खाली सड़ुआइन हमसे तोसे रिश्ता जुड़ जाए ना, पूरे लाइफ टाइम के लिए बन जाए। ठीक है जीजा, आवत है, बे माई आ जाए। ठीक, ठीक है सड़ुआइन। ठीक है, रखो। जल्दी कोशिश करो। हाँ, ठीक है। ठीक है, बाय बाय। बाय। Take care. अब सड़ुआइन हमार आई, लेकिन कौनो गाँव वाले न भेटाई जाए, नाहीं त भाई हिम्मत है कि ना पिटाउन जाब। चल, अभी हम बैठ के इंतजार करी, जब तक उ आवत है, बताइ दे सड़ुआइन कुछ चिन्हत हन गँउवा देसवा वाले की। हे माई, बढ़िया से आशीर्वाद दे, आज हमार एक्स्ट्रा क्लास है। एक्स्ट्रा क्लास है? हाँ माई। जा, अच्छा जा, एक ही घंटा चले ना? 2 घंटा माई। जा, अच्छा, 2 घंटा चले, फालतू कतौ रुकू जिन। ठीक है। तुरंत अपने दुआरे आई जाऊ। ठीक। हाँ, जा, जा, मऊ चलत हई, देखी घर हरियर कोयर कुछ कइ लेई। 1.5 घंटा होइ गए, सड़ुआइन कहे रही टाइम पा आइ जाब, लेकिन पता न कवन पूड़ी बेलत है। अरे हे जीजा। हाँ, हमें लागत बा ना, तू हर बार चाल खेलत रहू। माई हमार आवे ना देत रही हमका। हाँ। आई था, टेंशन ना लो। दो एक कहे मम्मी, हमारे छोड़ा वो कुल बात, अब चला प्लान कइ जाए, बियाह कइ जाए। हाँ, ठीक है, ठीक है, चला, चला। हाँ, मंदिर में करब। तोरे तो हम ये का करता है? ये का करता है? ये का करता है? बोल। ये का करता है? हाँ? ये का करता है? भैया, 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 भैया। अरे, हमरे जीजा का मारता है? जीजा है? अरे ढेचुआ, तोके समझ में ना आवत, ई हमार जीजा रहन। सॉरी, गलती होइ गई। बतावे चाहे पहले तोका। गलती के से लौट के आए, मार दिया तब, अब सॉरी बोलत। सॉरी। ठीक भैया, कौनो बात ना। बतावे चाहे पहले। कमर तो छटकवाए दीन। का रे सड़ुआइन, जब तक एकदम पूरा कमर छटकवा ले तब बोलत है। ना जानत रहे जीजा, पहचानत ना रहे, सोच हम ना जानत रहे, ई हमरे गउँवा के ढेचुआ हव। अरे मोरे, तो बड़ा तेज तेज मारे लाग रे। चल, चल, लेकिन हम लंगड़े हो बियाह तोसे करब, लेकिन चल। चल जीजा। हाँ, चल। अरे माई रे माई, ये तो निरहुआ वाली मार मार दी। कलुआ घरे पकड़ाई गइले। अरे सड़ुआइन। हाँ जीजा। अरे तोहाई पाए हम तो गड़ियो भुलाई गए। अरे जीजा, गड़िया बहुत महंगी बा, लइके चला जल्दी। अभी कहीं तोहे घुमाई, ये हमार धन्नो रानी है। वैसे टेढ़ होई गया। चला अब टेढ़ तू बनवाऊ है, ढेचुआ के पहचान ना पाऊ। बतावा, तोरे गांव देश में हरदम हो उठन बैठन, बैठा। अरे, अरे सड़ुआइन, कहीं हमहिन पार होइ जाई, तोहां लिया के जा पहुँचते राँड़ होइ जाबू। हमरे ने नदी गाड़ू सबेरे से गए हैं सरप्राइज गिफ्ट आने, अबहीं तक ना देखान, पता नहीं कब से गए हैं, कब अइहैं लेके। डार्लिंग, तुम्हारे लिए मेरा सरप्राइज गिफ्ट। ई का हौ? ई का के कैला नदी गाड़ू? ई का के कैला? हाँ, नदी गाड़ू, ई कवन काम? ई का करे? गिफ्ट आने के लिए गिफ्ट लेके आया हो? ए! चिल्ला मत! इधर आओ तुम, इधर आओ, इधर आओ। का रे, ई का करी रे? तोके समझ ना रहा? हाँ? अपनी बहिनी के मांगी में आलू कोयला धरा है। लगाओ, देखो, हाथ लगाओ के देखी। लगाओ, लगाओ, लगाओ। बात, बात तो देखी। बात। आलू घर उजारे। भाग, भाग, भाग। नदी गाड़ू। हाँ? तेरे कैसने रहे देबे? तो मार तोड़ जे चप्पा हवा तो तब अंदर भीतर आ जाए, समझे? मुझे बुरा कुल होए ना, समझ ला। आओ, आओ। तूने देख, देख। तोके समझ ना रहा कि तू का करे अइली, हाँ? का करे? माई के तू मार देब ना, फाड़ गया तू। हट जा, भाग जा, भाग। ठीक नदी गाड़ू, यही रहा लेके अपन मेहर मेहरारू। अब हम जात अपने माई के सेवा करब, और जब समझ में आई ना, तब अइहे तो कोयला कर देता। हुआ नहीं। सड़ुआइन, आवा, आवा, तोहरे बिना इतना लड़ाई लेहे हई, ओकर फल हमें मिलिन के। का माई हमें ना मारे रही, का लड़त है? सड़ुआइन। हाँ जीजा। ऐसन खींच खींच मारे सने, ऐसन मलवा खींचे सने, पूरा गरा हमार फाट के। लागत हमार डेट ऑफ बर्थ नचकाए का। अरे ऐसे जिन कहा, चला आज हरदी तेल लगाए दे। अरे हरदी। हमार सबका शुभ कई देस का? हाँ? लागत बा। अरे भाई माला साला तोड़ देस, लेकिन गए, गए, अब हमार तोहार पलरा भारी बा। हाँ। माई का बताए रहे? माई बताए रहे 2 घंटा बाद आए। कहाँ जात हई? ई पूछत हई। एक्स्ट्रा क्लास बा। अरे, एक्स्ट्रा क्लास हमरे संगे तोहार चले, टेंशन जिन ले। आवा, चल जाए अंदर। अभी चल। एक्स्ट्रा क्लास हमार तोहार, आवा, चला। भागियो, भागियो। डेरा जिन करा। हम हई जिंदाबाद, जिंदाबाद।